महंगत ना रहन। हाँ, नहीं। अरे तोका 20 दाएं कहे बाटे, ओके साथ छोड़ दिया, छोड़ दिया। सुधरबू ना तू, हाँ? छोड़बू ना ओके साथ? हाँ बाबू, छोड़ देबे। ए फूफा, मोबाइल ले आ का? का होए मोबाइल? दे देते तो 112 बुला दे। अरे यार, अब अब हियाँ तक आइ गए, अब हमका पता ना बा के मुन जाई, कऊ रास्ता देखात बाटे ने मुन तो। ए भैया, हियाँ आओ तनिक ता। का दे पियारे खिया जाए के बा, तनिक रास्ता हमका बताए देते हैं। हाँ। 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 तनिक फिर से बता दे, समझ में ना आए। हाँ। अच्छा, इतना बड़ा के पहाड़ मिले? कहा तही गुटखा खाए बाटे, तनी थूक द्या, और हमका एड्रेस बताए दे, तो हम गुटखा के पैसवा दे देब। हाँ। सुना। हाँ। ई रोड पकड़ के जाबू। हाँ। आगे से बाहर मिल जाबू। हाँ। मुड़ जाबू। ओकरे बाद बड़ा के पेड़ है। अच्छा। पीपल का। हाँ। वही के आगे पियारे घर है। ठीक बा भैया, धन्यवाद। पैसवा? केथक पैसा? हाँ, गुटखा खा रहे, थूके, और केथक पैसा जौन कहू देबै। अरे, कोनो अच्छी आदत ना गुटखा खाब, ठीक बा? दांत खराब हो जाए, मुंह बसाए लागत है। हाँ। ऐसे सब खाए के ना चाहिए, अच्छी बात ना होए। अरे, मुंह बसाए ना, हमारा बसाए का, तोहसे का मतलब बा? तू हमार मेहरारू थोड़ी हो, तोहरे लगे रहबे जौन मुंह बसाए। अरे, ज्यादा नुकसान करे शरीर के, ठीक बा? गुटखा ना खाए के चाहिए। अरे, तू पैसवा दे बस। अरे, मेहरारू है। गुटखा थुकवा दिन नवाब बना रहने, देबो ना पैसा, चली गए। जमाना बड़ा खराब है। अरे। हाँ बाबू। ससुर को नाती नसाए गया है का? दारू उरू पी के यहाँ सोवत क्या दिने में? क्या दारू पियत है यार, उल्टा सीधा बोला था, तीस सही लागत ना है हमका, जान ले। करे, ये बताओ, गुटखा खा शुरू कर दिया ना? ना है यार बाबू। नाही का, का नाही है? अरे यार, दांत देखा था एकदम साफ सुथरा बा, के कहत रहन गुटखा हम खाई थे। हमका पता ना लागे तू जौन करबू, हैं? का तोका पता लागे का, हियाँ तोरे सामने कुछ करी जौन करी थे। अरे राम आसरे किया कि नहीं आया, उनका नतुआ, वो नहीं बतावत रहे हमका। राम आसरे ना, राम, उनके पियारे खिया। अरे वो नहीं खिया, उनके भाकरा खिया मिली हमका ना। अच्छा, अच्छा। अब वो असल में यार बाबू, एक जने तनिक कहन दुई दाना खाए ले, वो दुई दाना खाए रहे, बस ज्यादा। दुई दाना खाए रहो, दुई दाना? तो और का? साले कहत रहे गुटखा थूके ना, ओकरे बाद एड्रेस बताए ना, ओकरे बाद पैसा मांगे भी नहीं, झगड़ा करत रहे तू। यार भाई, कहीं पैसा जो ना ते देबे। साले नालायक। ये सोवा घरे मा, घूम घूम आए, खाए ला सोवा, खेते बारी जिन जाऊ रहा है। हाँ, तो का करी हम जाए खेते बारी में रहा है। उमर समय तो आ भया, तू रहा खेते में, हम ना रहा। ससुर के नाती देखत हा, जौन उखिया बोए बाटे, तोहरन बिना बोए। अरे सब साल कचर जावत हा, उन तोड़ जावत हा। अरे तो जाए के रखावा करे रतिया भे, का करे हियाँ पहुड़ के जौन गोर्र गोर्र करत है। रतिया के ना होई, दिना के आटे, जौन दिना में आवत यहाँ गइया बछवाना। अरे का हम जाबे हुआँ हरदम साँड़े रखावत रहब का, एहू काम धाम ना बा। मतलब तू हमसे जबान चलउबू, हाँ? जबान चलउबू? अरे यार, एमा जबान चलावली कौन बात यह है? साले ना तो तू कौनो काम धाम करता, ना कौनो नौकरी, ई खाए के साँड़े से पड़ा। आज के बाद तू हमरे घरे ना रह जा। काहे के ना रहबा? ना रह। अरे, भाग, भाग, अरे भाग, यार। भाग, भाग, भाग। No, no, no. अब आए जिन साले नालायक, घरे बता देता ही तो काम। दिमाग खराब कर रहा है यहाँ से तू। यार जान ला, घर से इतना मूड खराब है हमारे ना कि पूछा जिन कुछ। ए बिना साला ना नौकरी मिलती है, ना कुछ कमाई धमाई कुछ है ये ना, ना यार, बाबू हमरे मार के यार हमका बहियाए दे हैं यहाँ। हम तो कहते चलो पार्टी सार्टी हो यार। अरे तो यार पैसा थोड़ी ली नहीं पार्टी करबा यार, तू ले हो चला खवावा पियावा फिर। हाँ चला हमरे पास है। हैं? हाँ। कहो का तो चुराया का, हमका ना बताया। अरे नहीं यार। देखा हर काम साथे मिल बांट के करा जात है, अगर गद्दारी करबे तो भाई ठीक होए ना, हम बताए देत है। चोरी के ना बाटे। हाँ। गर्लफ्रेंड दीस है। तोरा गर्लफ्रेंड यार तोका पैसा देत है? अरे लाए ले यार। हम कहत है यार, एक आध हमरो सेटिंग कराई दे यार, फिर का जरूरत है नौकरी करे के? ना, ना हो पाई यार, ये। हाँ? ना हो पाई। ए यार, ए बे, हाँ। एक मिला आवत है, करो का तो। ए बे, रुक, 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 रुक। No, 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 no. कहाँ जाता रे? अरे यार भैया, ये गाँव में जाते हो, कैसे बोलता है यार तू, सब कहाँ जाता है रे? ये गाँव में जाता है? हाँ, हाँ, यही में। हाँ, चल, 500 रुपये निकाल। अरे यार भैया, गाँव जाए बिना कौन 500 रुपये निकाली? बड़ा दिमाग खराब है का? हाँ, तो गाँव में अगर केहू हिलत ना, तो पहले हियाँ 500 रुपया जमा कइ देत है, तब फिर जात है। नहीं, कोनो जबरदस्ती है का यार? ए गाँव में ऐसे तो है ना कि ये टूल बना है कि जौन आटे 500 रुपये देई। हाँ, ई टूल है, ई चौराहा हमार से एक टूल आ कहो। ये हमार सबको टूल आटे, समझा? समझा? टूल और रूल सब हमार। सब हमार से का। अरे चला। ए! कहाँ चले रे? हैं? कहाँ चले तै? हैं? पहले छोड़ा। ना छोड़ब तो का करबे? हैं? का करबे तै? ये इस तरह ना मनबे, 100 नंबर पे फोन लगाओ। ले, फोन पकड़। बस, एक काम कर, छोड़, गाड़ी छोड़, भाग यहाँ से। अरे यार, गाड़ी हमारे कैसे छोड़ी? चल देख, पैसा वैसा ले आए साला। पैसा वैसा ना ली नहीं कुछ हम। हाँ तो चल, उतर, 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 गाड़ी पर से उतर। अरे यार, गाड़ी हमारे कैसे उतरी यार, बताओ। अरे, दिमाग खराब करबे तै। उतर पहले। उतर। उतर, उतर। उतर ना साले, मारा मुँह फूट जे तो है। काहे बिना मारता है तू, का करे ही हम? स्टैंड पे लगाओ था कि नहीं? साले, नहीं के नीचे उतर तो बताई तो का। आराम से कहे पर ना सुना। का रे, तोरे ज्यादा चर्बी होइ गया है का, है? चर्बी हमरे ना, तोरे सबके होइ गया है। देखे, हम तुरंत पुलिस कंप्लेन करब। पुलिस कंप्लेन करबे तू? का यार भाई, एक हाथ में साले कितना चर्बी है। ये यार, ये चर्बी तो है ही है, मतलब एकरे अंदर अकड़ ज्यादा है, हमका लागत है। अच्छा, नर्री के सार फाटत है। अरे, मार दी साले के मुँह टूटिन जाए। ओका सबका देख लेब हम। का देख लेब? अबही देख ना। एक देख पकड़ ना भाई। पकड़ तो बताई, पहले मुँह में थापब साले के। कहा तो छोड़ दे। आई। No, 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 no. चाबी पाए? गाड़ी ना लइ जा, कहा तई हमार। बोले ना, ना मुँह लाल कइ देब अब्बे। हियाँ के रंगदारी हमार से चलत है। इधर। कौने मुँह? हाँ, इधर ना, इधर एक ही चला। ए सारे पता ना कौन रहे रे, मरबो भाई, गाड़ियो छोड़ लेन, मोबाइलियो छोड़ लेन। का बताई। अरे जब तोकर ओकरे घरे आओ तो काहे आए तो घरे आए? अरे यार बाबू, देखा काम धाम बहुत बढ़िया यार पाई गया है। अब यार वही तुरंते जान लो, 50,000 देहन, तुरंते ये गाड़ी लेके आए की। अरे कौन काम बेटवा करता है तू? अरे काम हमार एक नंबर का है, ना मेहनत लागे के है ना कुछ, थोड़ा बोले भाई टैलेंट होइ चाहिए बस। हमका पता रहन बेटवा, तू एक दिन हमार नाम रोशन करब्या, कामयाब जरूर होब्या तू। अरे एक नंबर का है गाड़ी बाबू, जान का करे, पहले गाड़िए ले लू, हैं? अरे गाड़ी अपना लेबा, पैदल थोड़ी जाब काम करे, बता, बता तू। चला ठीक है, ठीक है बेटवा, जा खड़ी के आराम कर ले, खाना पीना खा ले, हाँ? ठीक है। जय राम फूफा। जय राम, जय राम। केस हो, केस? कांफत की आवत है, कतो एक्सीडेंट हो गया का? एक्सीडेंट ना बा फूफा, का बताई, आवत रहे जैसे तिराहवा पहुँचे ना। हाँ, तो पैदल रहे तब कोनो ठोक देहन? नहीं यार फूफा, दू लौंडा खड़ा रहेन यार, मार मूर के जौन आटे मोबाइल गाड़ी हमार सब छोड़ लेहन। कौने के आज सारन के दिन भर गया है यार, बतावा, वो हमरे एरिया, उनके महतारी बाप इस नालायक पैदा के हैं यार। उनके महतारी बाप कीड़ा पड़े, कीड़ा मत ये तो। का बताई यार फूफा, ये जान ला सार मार दीस तू, यहीं जौन आटे फूट गया है मुड़वा, या देखा। दिक्कत जिन ला, रुका, पानी वानी मंगावत है, पी ला आराम से। ठीक? यार। आराम कर ले, जा। हाँ। अच्छा, कितना भी ना आया हमरे के? अरे, हम कहे चली जौन आटे एक ठे रिश्ता मिला रहन लड़की। हाँ, हाँ। हम कहे चली जौन आटे फूफा के बेटौना बात करा दी का ठौरे का। अरे, हमारे बेटौना तो नंबर एक है भाई साहब, वही नौकरी पाइ गया है वो। अरे, लड़कियो नंबर एक ही है, परेशान ना हो। ठीक है, ठीक है, रुका, अपने बेटौना को बुला दी, उसे पनिया लेता है, उसे ना? हाँ, हाँ। बतलाओ लिया उसे। अरे, ए, पानी पिए के लाओ तो। आवत है। और सब भले हैं घरे? सब भले हैं फूफा, घर में हम ही ना भले। इतना ज्यादा मार दे। अरे, ये जान ले, हाथे से लाते से मारे। बैठ ना पावत है ढंग से ये। रहे नहीं सारन कौनो चोर, और चोरे के बेटवा रहा होई। अरे यहाँ का बताई फूफा, बहुत मारेन सारे। अरे पनिया के लाओ। लावत ही। करे केथा हेलमेट लगाए के लावत गया पानी आए? अरे। साले पैदल होता तब हो। अरे यार बाबू, समझत ना बाटे, ई बिस्कुटवा में बहुत तगड़ा खुशबू बाटे। भाई हम जानता हूँ, मधुमक्खी उधुमक्खी घेर लेंगे, दिक्कत होइ जाए। अच्छा, चला ठीक है। आ गिलसवा ना ला पाऊ। ले भैया, पनिया पिया। पनिया पिए तो फूफा, यही लड़कियों के बियाह करबे? हाँ, हाँ, एक नंबर भाई, नौकरी पाए बा। जान तो 50,000 एडवांसो ले चुका बा। यार फूफा, हमका लागल मोटे दिमाग के है का ई? नाही, उ मधुमक्खी बहुत डरात है ना, ए बिना हेलमेट लगा के आए बा। अच्छा, आए। हाँ। तो पनिया उठावा तो। ये पानी आराम से। कहो फूफा, ई बतावा, ई गड़िया हमार हियाँ का करती है? कवन गाड़ी? अब करे तू मजाक ना। एका बेटौना हमार अबे अजुए खरीद के लाइस यार, अब तू बता देता है कि तोहार गाड़ी। नहीं यार फूफा, ई हमरे गड़िया आटे यार, तोहार बेटौना कहाँ से खरीद के लाई? अरे यार, दुकानी से खरीद के लाइस, और कहाँ से लाइस खरीद के? अरे यार फूफा, ई 2 महीना पुरान गाड़ी होइ गया है हमारे, ई हमरे गड़िया यार। हाँ, झूठ बोले यार। हम झूठ ना बोलते। अच्छा, ई बताओ, अपने बेटो को बुलाओ तो तनी के। अरे भाई, आज रात का फिर बुलवा दी थी अपनी बेटौना का। नहीं, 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 बुलाओ, तुरंत बुलाओ, ई हमरे गड़िया यार। मल्लू, ए मल्लुआ। हाँ। हियाँ आओ तो। बताओ, रास्ता में सारे छोड़ ले रहे। शुक्र मनाओ ता बेटवा। ए यार, हमार बेटवा चोर ना है, जो तू समझता है। हाँ बाबू। वहाँ क्या देख ले। का यार फूफा, होमुक मुके रही है, कहाँ देखब यार? अरे, एमू मुँह ना कहीं देखाबो, एमू आ, हियाँ लगे पहले। अरे यार बाबू, तनिक असल में ओठवा पे ही चूंटी काट ले रही। या है। हम जानते हैं, देखवा रहन। अरे, एमू क्या देखवा रहे हैं, तो एमू मुँह। फूफा, ये सार रान है। ये जो ना मरबा फूफा, जो ना गाड़ियो छोड़ लीस, मोबाइलियो छोड़ लीस, ये या। अरे यार बाबू, देखा, हम इनका जानत ना रहे, मतलब फिर बताए नहीं, उन्हें किया चलते, हमके गड़िया ले चलते ही। नहीं। ससुर के नाती, काम लाग, काम लाग है, नौकरी करते 50,000 एडवांस लेके गाड़ी लेके आवे। साले, अबे तक नशे करते, अब चोरी करे लागे थे। अरे यार। एकरे सथवा मिलाऊ गान, हमार मोबाइल चोरा ले गया है। बतावे चाहिए यार, हम फलाने किए जात ही यार। अरे यार पागल आ, का बताओ ता, रास्ता बिरास्ता आवत जात मनई, एक मतलब हमका छोड़ा, सबका परेशान, मतलब सबका परेशान करत रहा। अरे बताओ। बाबू, आज सुधरबे कि ना ते बोल। अरे सुधरबे कि ना बोल। पहले दिन यार बाबू काम करे यार। ये कहा ता कि और रहन के, महंगत ना रहन। हाँ, नहीं। अरे तो सब 20 दाँय कहे बाटे, ओके साथ छोड़ दिया, छोड़ दिया। सुधरबू ना तू, हाँ? छोड़बू ना ओके साथ? हाँ बाबू, छोड़ देबे। हे फूफा, मोबाइल ले आ का? का होए मोबाइल? दे देते तो 112 बुला दे। अरे यार, अब देखा यार, भाई करा यार, पैसे करबे यार, 112 का करे बोलबे यार? सही कहा था, अरे, सही इतना कहा था। मारे पीटे, फोन लगाई दे जल्दी। हाँ, लगाई दे, यहाँ पहुँचे हमका तब ना। अरे, साले नालायक। ये बतावा, शुक्र मनाओ, लड़की की जिंदगी बची है भाई। जौन आटे नाही, जौन ओकर जिंदगी खराब होइ जात, जौन जौन लड़किया बाटेन तोहरे। चला ठीक है, गड़िया मिल गई बा तो है, ठीक। अरे, इधर गड़िया आराम कैले जाया। नहीं, नहीं, हम रुका बना, हमका जवाब दे का है, बता दी भैया, तू लड़किया का तो और देख ले, ठीक है। आई। चला ठीक है, अब नालायक निकली न का करी। अरे नहीं, नहीं, बहुत सही समय पे आँख खुल गई, जान ले।